चावल ओवल होइए बाबा, सब्जी भूजे के बा छोटका। तो का करी? अम्मा पूजा कई भइन कि नाई? पता नाई, अब हमें नाई पता बा हई है। अब पूजा देखा कई भई होई तो जा अम्मा से चाभी मांग ले, और ओकरे बाद बक्सा में तेल रखे हैं, तेल निकाल लिया वा, सब्जी भूजी। हाँ, फट से बन जाए। जानत हू है 9 दिन भूखी हैं। हाँ। सरसों के तेले में तो बने ना, बने मीठा तेले में, तो जा, वो ताला के भीतर रखे हैं, मांग के लेके आवा। इहे अपने घरे का आदत नाई अच्छा लगता है। हमहू तो नाई अच्छा लागत दीदी। देखत हऊ हम सभे ओ महारानी हन का, हम सभे नौकरानी है? ये ताला के भीतर रखेन, जना हम सभे चोराई ले जाबे। तब पुराने जमाने में नहीं जियत हन, हर चीज ताला में। बतावा, आजकल के जमाना मनई तेल नून ये कुल ताला में रखत है? चला घी वगैरह, अचार, खटाई, सिरका धई देत हू, हम सबे छुई दे, खराब हो जात हू, अपनी जगह बा। ई कवन आदत है? तेल, सेंगदाना, दाल, तू कुल नाप नाप के द। हाँ, तब का ना, वहाँ ज्यादा हो जाए तो पनन पनन कई के दिमाग खाए ले जाथिन। नहीं, घरे का तो हमें रूल ही नहीं आए समझ में होता है। ठीक बा, जा देखा बूढ़ा पूजा कई भई होई, जा भैया चाबी लेके आवा और निकाला तेल भूज दे, दिन भर यही करब, गोबर पाथै के बा। चला दीदी, ठीक बा, जात है लेहे आइब, काल गोबरा पाथ लुहु। नाही, रोज को रोज पाथे जा, ठीक रहत है। करसा हो जाए तो के पाथे? एक झउआ पानी लागे, पछवारे जगह में पाथ है। ई कुल सुबेरे ही हो जात है तो नीक लागत है। हे अम्मा, हे कराही जरा त चाभी दे। हे अम्मा। चुप! देवी आवत रहे लक्ष्मी घरे में, तब से त आँख मूंद के मनावत रहे, जैसे आवे के भवा वैसे टपक परिन तब से। पनौती करनी जल्दी चाभी दे, कराही जरत है, तेल ना आवे के बा। पूजा करे में डिस्टर्ब करत है हमेशा आई आई। कराही में तेल जरत तो का करी, जरत कराही तोहार। अब हाँ तेल देबै तो बनवत जाऊ। अपने मन के हुरई देबू का, वही डब्बा में जाबू, कराही में कुरई देबू। जानित नहीं का, कब तेल नहीं बनवत जात हूँ। और सेंगदाना देबे नाप के तब बनाऊ। अबे बैठत जाओ इसे चुपचाप, हमें पूजा करे नहीं देतिन। तो देबू, लेट होता है और कुल काम नाई बा है क्या, गोबर ओबर पाथै के? तब तक अब 12 बजे लन का सबकर खाना ही बनत है। जब पूजा कइ ले हुआ करे तब हमरे लगे आवा करा, नहीं तो पूरा भरभंड कइ दे जात हू आई आई। जैसे तू हो वैसे मोटका, जब देखा तब आगे पड़ जात हू, टपक देत हू। लक्ष्मी आवे वाली रहिन और रूठ जइहीं, कुलच्छना करने के यहाँ के। ए बड़ी लक्ष्मी है, हमें कुलच्छना बनवत है इन्हें। चला जल्दी से चाभी दे तू अम्मा चभिया। चबिया चबिया पीछे परी हऊ तू सभी, का जानी काहे के। चबिया ना देबै, तेल देत ही, आवत ही लेके। अरे राम हो, महारानी बनी है इन्हें, तेल देता इन्हें, चबिया दे दे, तनका घिउ निकाल लेबै इन्हें। रखे हैं बहुत घिउ। जा लेके आवा कटोरी सटोरी, देई। तो देबू डब्बवा? डब्बवा ना देबै ने, जा तेल कटोरी लेके आवा, हम तेल देई। बौराई के हैं बुढ़ाई दाई। आई यहीं। इनका दे देई, उ रहाई भी ने। 5 लीटर तेल लियाई थे, महीना भर ना चलतई। एमन दे तू का, अम्मा कुरवाता हूँ है। हाँ, तो नाप के देबै एक ढक्कन, उही में बनाऊ। आई हो, जना है, तोहे सबके बहुत ढेर ढेर दे देबै, जानता हूँ। कैसन एक ढक्कन अम्मा? हमार माई बना जिन कोशिश कर, लेके जा, जितना देता है उतना बनावा चुपचाप, समझू? निक न होए तो बरबराई ही कहीं, एन्ने सहुरई ना आइबा। भुजबू खूब तब निक होए, कैसे ही निक होए, बरबराता हूँ। भुजी ही ने, उही में डबकोर के पानी ना देही, एक झउआ का निकाव निक होए। जना तेलवे मसलवा से कुल निक होत है। मन करता ढोकरवा। जांगर ना लागे भूजे भाजे के एको घंटा। 10 मिनट ले खूब भूजा भाजी, कैसे ना निक लागे। आइन बड़ी। अरे मोरे माई रे, बीरबल के खिचड़ी भई, एक जनी गई हैं तेल आनाई। अब हाँ गैस चालू करे होई तो सिलेंडर ही खतम होई गए हो। कैसन दीदी मंतर पढ़त हऊ? मंतर नाई पढ़त है, 3 घंटा से तू गई हो, इतने में हम एक लड़किया होवाई दे होइत। तब का गोलुआ हमारे इतने में होई गया रहा। अउ ई क्या रे छोटकी, तहूँ बुढ़िया के नाई मिर्चुकई है, इतने में आलू कौरब की सब्जी बनाउब, निक होए, तब तक कहीं निक ना आइबे। सब्जियो बनवा लू, ये कौरई ही में, ओई तो दीहिन है नाप के। हम कहे दाम में चाबी, तो कहते चाबी ना देब। हम कहे चला ठीक बा, लइके आवत है, हम लइ लेत है, कुछ रखे होई ही। फिर लइके हम कहे दाम में गैलन, तो कहत है कि नाप के देबे कि तोहे जाई देबे, पूरा उलई देबू। हाँ, तो तोहे का करे चाबी देही? तिजोरी में पैसा कौड़ी कुल रखे हैं, इन बिटियन के देबी ने। तब पता बा, हम कहे कि दाम में कटोरी में ढक्कन में से नाप के दीहिन। एक ढक्कन तो कवन नया चीज कइ दीन? उ तो उनकर पुराना आदत है। पुराना ऐसे आदत। दाल ले जाबे त मुट्ठी मुट्ठी, तू आज खाबू कि न खाबू? अच्छा, तू न खाबू तो एक मुट्ठी निकाल देइहीं, नाप नाप के देथिन। अरे बाप रे, और कहत हन कि इही में भूजू भाजू लाल के एकदम जैसे भुजिया में। आज तक हम अपने नैहरे में कुल बात नाय बताए है, अगर बताए देब त हमरे बेइज्जती होए ना, हमरे भी सब हंसे ना। हमार बहिन फोन करे, कहे, "का दीदी, का हाल चाल बा?" ओका बताए देबे, का कहे, कहे, "दीदी, तोरे ही कुल नाप नाप के होत है।" अब भात नाय देहे हई, अब सब्जी चली बनई, निक ना होए तो कहीं निकेउ ना आइबे, इतने में का निक होए? तो हमहू कहे, नाकिन नाक सोई का के काने में। इतना तो नाय देत, हमरे दुनो कनवा बमाई जाए। चले जाए, इतना बड़ा बड़ा कान बा। हाँ दीदी, चले जाए। हाँ, अब सोच, नईकी दुल्हनिया, नवरात्र बा, आज नाई त काल अब उहउ आए। हाँ। तो जब ऊ आई जाए, इनकर ई कुल नौटंकी देखे, तू कैसे रहे? भाग जाए, हम तू तो बर्दाश्त कैले हई। तब का न। देखबू, ऊ धोती छोड़ के भगबई करे। जितना हम तू बर्दाश्त कैले ना, उतना केहू और न करे। जैसे माई है ना, वैसे उनका बेटौनउ है। हाँ, अरे उनका अपने समझौबे, कहब नदिया गड़े ते इतना कमात है, अपन अलगे होई जो, चाहे बनौ खो। अब 1 लाख कमात है ना पगार उनकर, कम से कम 20-30 हजार अपन रख लेवा करें, तब देवा करें। कुल नदिया गड़ा बूढ़ा खाते में धई देत है। हाँ, तब का, नेखे चप्पल खरीदे के रहे ना, माई से पूछी ही। वही चीज है। माई उनकर कहीं ले ले, तब ले ही वो। तोहर आदमी तो मान ला छोटका नाई कमाते हैं, बैठ के हमरा ही आदमी कमात उहे खात हैं। हम ई कहत हई, तोहे बिना बुरा नाई कहत हई। हम अपने मनसेधू की कही था, समझाई था कि तू पूरा परिवार देखा, लेकिन अपना काने में देखा था हुआ। छुच्छे यही लागत हमार भतार 1 लाख कमात है। ला हमार पहिन ले। द। ऐसे देवरान मिले त कितना अच्छा रहे, कम से कम नकलिए सही पहिन त ले द। तोहरी एक नहीं रहे, चल पैसा आए हमरे लगे ना, सबसे पहले तोहई बिना बनवाउबई। तू हमें बिना इतना सोचत हूँ। सोने के ना? हाँ, और का, नकली? हाँ, सोने तब बनवाओ। बनवाए दू दीदी। बनवाउब त हइये। उन्हीं भी दे छोटका भी ना देखा था, वो हार और कितना जबर चढ़ा है। हाँ, तब का ना देखा त ही है, 2 तोला क हार। तब उनका 2 तोला क हार चढ़ा, करधन बेल्टे वाला दिहीन, छोटकऊ दिहीन, हाथे में अंगूठी तीन तीन चार चार ठे, और छोटकी दइया रे पूरे नाता और रिश्तेदारे के बोलाए रही। बोलाए का रही, कुल मिला के इतना बड़ा रहा, सबके अंगूठी देस, के पायल देस, हमारी सबकी दइया कुलीन मिला के जरी गे रहा, धुआं फूट गे रहा का। उन्नाउ जरा थी। अपन बुआ। हाँ। अई, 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 चली आई, छोटकिए को दे दीन अंगूठी। डोले ना, ना रहे, तब चली आई। लंगड़े, लंगड़े। हाँ, हमरे सबके बियाहे में बहाना करता है कि ना आई पाए, माँ गाय बियान बा, ओकड़ी बियान बा है, और इनकी दाएं कूद के चली आई, चार चक्का कह के बतावा। वही चीज ना। दीदी। चल छोड़, सब्जी धो भूजी, गैस चालू कर रहे, एक दइया बंद कर दे। देखत है गैसे बिन वैसे महामारी बा, ऐसे जलाई जलाई छोड़ब त चुक जाए। हाँ, कुछ दिना में सिलेंडर और रख देही घरे में, सोची कि बिटिया है तब बारब। और ये छोटका, देखा तार मनसेधू कमात धमात नाई ने, तो तू लड़के बच्चा अब जिन होवावा, दू ठो बहुत भान, जानू। अब छेड़ी ये भई हऊ, धाई धाई होवाई ना आवत हऊ, खर्चा है ये नाई ने, गेंडा है, तोहार आदमी टहरत है खाली, तो कैसे होए बतावा? हमारे आदमी कमात, कल का अगर माला लगाऊ गए, अलगाब त न, माला लगाई गए तब खर्चा चला मुश्किल हो जाए, सतरड़ पैदा जिन करा। जब अलगियाबू ना तो कैसे मान ले? हाँ, ना अलगियाब, काहे अलगियाब? हाँ, तब का ना, हम सब अलगिया जावे ना। सब्जी धोआ, सब्जी। एके हमार मनसेधू मुँह फुकौना अलगियाबे न करे, अपने माई के उहे धोती पकड़ के बैठा रहे तो का हाँ, तब का न दीदी। धोआ सब्जी। धोवत ही। तब का ना दीदी, बहुत गुचुर गुचुर करे भी नीक लागत है। जावा धोवा सब्जी। पनिया लेहे आई। हाँ, लेहे आवा। जब पानी वानी ना आई ना तो पहले सोचे चाहे ना। इनहु बड़ा पचर पचर नीक लागत है डंगरा के। इनकर भतार कुछ नाई करत, हेतना हेतना चापत है। अगर बनाई देई नगद के सब्जी, 12-13 रोटी ये सब खात हैं। और इन्हें कहीं अपने भतार कुछ काम कैले, ऐसे हमारे नदी गाड़ा मनसेधुआ बना, चली मुँह फुकौना के लगे का। पानी लेके आवा रच के भूत दा, हम आवत ही। ए दीदी, बाल्टिया नलिया पर रखे हो, हमार लड़कवा भागत आई जात है पकड़ाई। लाई ले पनिया। इनका छिनरऊ हमेशा लड़ी के, तौने कहत है, अब जिन पैदा करा। लगातार होई दे, होई दे, होई दे। होवाई दे हैं बहोरा चार जने। चली देखी बरधवा हमार कहाँ बाटे है। भूजब कवन लड़किया रोवत हन। का हो? का हो? हाँ, तोहार तो सेवा पानी होबई करे, पतोह बिना कुली चीज बिना ताला मारा रहे, हर चीज देखत ही, कमवैया तू, बड़ होई के तोहइन कमात ह, अउ हम अइसन रहत ही यही घरे में, जैसे कि हम नौकरानी। खा, खा, रुक काहे गया तू, खा ना। तोहू खा ना। नाही, एक दिन खाए के हम का करबै? अच्छा, ई बतावा, कमाए के तू देत है अम्मा के, लाख रुपये महीना ल कमात है, तेल, नून, मसाला, दाल, चीनी, घी, अचार, खटाई, सिरका, कुली चीज में ताला मारे हईन। लागत आ तोहर मेहरारू हम हई, हमें कबहूँ 10,000 रुपये तू महीना देत है, कुछ अहमियत समझत है? अरे तो यार, मम्मी कुल चीज देखत हईन तो मम्मी के देबे, तोहे का करे देबे? हमार जरूरत ना होत, हमार पर्सनल खर्चा कुछ ना है। तोहे थोड़ पैसा दे देबे, तू लागत तू उड़ाई, जौन जरूरत रहा करे वही मम्मी से मांग लेवा करे। और तेल, गुड़, घिउ अगर न रखी ही चोराए पचराए के, तो कुल वैसे उड़ाई नहीं बू। ई कवन बात भा उड़ाई नहीं बू? कवन संस्कार तोहे दे हईन? देश दुनिया मनई कहत ह कि मेहरारू आ जाए तो लड़किवा बदल जाए। शुरू शुरू में हम आए रहे, तोहार देखे, तोहे जौने कुछ बताई घरे, ऐसन भा, वैसन भा, ननद ई करीन, जेठान देवरान ई करीन, त तोहे कुछ समझे ना। हम सोचे धीरे धीरे तू बदल जाबा, तोहरे अंदर परिवर्तन आ जाए, हमार सबके मोह माया होए, लड़कियन के मोह माया होए। अब अपने बिटिया बाटे, एक खे बेटवा बा, ओकर फ्यूचर का नाय सोचत ह, का होए, पूरी कमाई दे देत है अम्मा के, कुछ त अपना बिना धरा फ्यूचर। मम्मी यही मलकिन हईन, अब केहू के दई ना पाऊ। मम्मी बाहिन अपन दुनू भाइन के दे, चाहे बेटवन दे, चाहे नतनिन के दे, जौन उनसे होत बने उ करही। अच्छा, ये बतावा, गेंडा ऐसा तोहार दू ठे भाई हैं, उन्हन कुछ नाई करते हैं, त उन्हन के केथा बिना बैठा किया त कही नाई सकता कि तोहू तो गेंडी अस बाहू, तोहू तो बैठा खियावत है, तू का करता हो? तू ना जाए कमाई पावत हो? हम लियावत है, दू रोटी खाए कोई खा, और न झोला लेके नैहरे चली जा। मम्मी ये मलकिन अबे बाटिन। मम्मी जब जेके हाथे में चाबी देही, चाहे छोटका के देही, चाहे तोहे देही, तो तू सब आपन देखो ही। आ कैसन कहता झोला लेके नैहरे चली जाई? कौन बात बा, नैहरे जाए बिना आई है? नैहरे जाए बिना ना आई हो तो जितना देत है उतने में जिए। अब जौन बा हमरे मइये बाटे, हमार का बा? जब तोहे फोन लगउबई, नैहरे चली जा बात करे बिना, तो तू देवर के बैठाए लेबा, देवर ये घरे के मालिक हन, अउ अम्मा के बैठाए लेबा, स्पीकर में बतियाबा, I love you बोले के होए तब स्पीकर में बोलब। जैसे कौनो बातचीत होत है, चाहे छोट को हो रहे हम तब से और चाहे बड़ा होइए तब से, मम्मी पापा भैया हाँ, तो हमार तोहार पर्सनल बात जौन रहे कुल मम्मी पापा सुनही? तो का करे कुंडी लगाए सोवत है? कुंडी लगाए का करे सोवत है? खोल देवा करे, मम्मी पापा आवा जावा करे। हाँ, तो तब बोला, हमार तोहर कोनो पर्सनल बात ना हो सकता है। जब तोहे हम नैहरे रह फोन करबै, स्पीकर में बैठ के वहीं देवरे नदिया गाड़े लगी, वहीं बतियाबा, वहीं बूढ़ा सुनत रही। और बूढ़ा कैसन कहत रहीन, हमका बताइन है देवरनिया, बूढ़ा कहत रहीन, "नैहरे चली जावा करे, फोनवा जिन करा कर।" तो यहू सही कहिन, जब यहीं रह गया, दू ठे लड़के बच्चा हो गया हैं, तो अब काल तोहे फोने बतिया के बच्चा बाटे। का I love you बोलबू? ऐसे कहले जौन करे के होए। तब नैहरे जावा करा, जब हमें छोड़ के, तब वही भैयन के खाली मतलब केहू तोहार माइंड वॉश ना कई पाए। ना इतना महतारी तोहरे में भर गई है, मामा बॉय हो गया है तू। कौनो बॉय ना हो गया है। जब हमें छोड़ नैहरवा जावा करा, तो वही भैयन लेके रहा करा, तब मैं फोन जे लगावा करा। हाँ, और लगाईबू तो वही सब बैठा रही, का करे, उठ भाग जाई। अरे तो नदी गाड़े में तोका अच्छे भी न कर। जो चली जो तई नैहरे। कि चाहे न जिन कर, अच्छे बिना जिन बताओ। वहाँ मम्मी सुने कहे न झगड़ा करे हन। तो अपना भी ने कुछ तो सोचा, तू पैसा कौड़ी कमाता है, इससे भी का करता है, ठाट से खाता है। तू तो नदी गाड़ू 50 रुपये के चप्पल ना ले पावता है अपना भी ने। नात रिश्तेदारी में बड़े बड़े जगह से नेवता आई जाए, पैसा कमाता ही होए, हाँ, न हो कोनो इज्जत बा, चप्पल अवई पहिन के धौं के देबा। नहीं, वो जूता ले ले चाहे हाँ, के। वो 20 रुपये के नेवता दे जाए, तो हम चली 200 रुपये के जूता पहिन कौन करेंगे जाई। खाली वो नेवतो खाए भी ना। तो उससे बढ़िया जौन उहे पहिन चला जात, का दिक्कत बा? अब तोरी नहीं है थोड़ी कि बहिनी के बिटिया पर जाए तो कुल तोहे नया नया चाहे ऊपर नीचे ले। चाहे जा टेढ़ होई के चली जाए नैहरे, ये गुस्सा वाले हेल दे। नैहरे ना जाब, चली जाई थे तू सबे अनहुत ना आऊ त का नैहरे जाई? बोलू बरजीन, उन भाई से पठवा लू। मम्मी रे। का भा बेटवा? हमरे मलकिन कहत रहन, जौन कुल कमात है, कुल मइये के अपने देत है, और नैहरे जाइत है, तो मम्मी के सामने बैठ के स्पीकर पे बतियात है, नाई काड़े बैठ के बतिया ले, और कोनो बात कहब, तो तू भाइन के जुटई के और मम्मी के अपने तब जाए के बतौबा। और जौन पैसा कौड़ी कमात है, कुल माई के देत है, अपने भविष्य भी न का रखत है, बिटिया बहिन दुई ठे अपना जमा करे, ये कुल हमें कहत रहिन। और कहाँ कतौ आवत है, जात है, नेवता परत है, तो जौने तू लतेरे से पहिन चला जात है, तौने गोड़े में चप्पल ही ना चला जाबा, जूता ना पहिन जाता है। अच्छा, तो एकर मतलब भड़कावत रही मोटकी हमरे खिलाफ ना? तोहरे भेजा में यही कुल डालत है, सोचत है हम मालकिन बनी त ई ना होए हमरे घरे में कबो। कहाँ घिउ गुड़ तेल जौन कुल रहत है, कुल ताला मारे रहत हिन, हमार का इज्जत बाटे? हाँ, त ऐसे रहे इज्जत तोहार। भाई खाई खाई मोटान हन, महतारी कोचा भई बाटे और तू देखा मरई अटका। हाँ, उन्हें आरती उतारब का, मलकियाना न ले रहब त ये सबे चबिया पीछे पड़ी हईन। कहे चबिया वहाँ से दे दे, हमार जेकर मन कहे देब। हम तो कहे अबे मम्मी मलकिन हईन, मम्मी कुल देखी तकही, जब उनकर मन कहे चाहे छोटकऊ के दे, चाहे तोहई दे, चाहे हमरे हमई जियत दे। जिंदगी ऐसा ना होए ना। उहे त हमहू कहे है। हाँ, अब वहाँ से सब सोचत हईन मलकिन बन जाई, इतना इतना तेल नाई के भाजी बनवत हिन, कई दिन हमार घर चले। हम तो मम्मी कह दे, हम कह जाए को चली जे नैहरे, और जब नैहरे जावा कर तब का करे फोनवा करत हूँ हमें, और का बतिया एक बच्चा बाटे जौन चली जाबू नैहर मत कहा तू माइक लगा बैठ बतिया था। तो जाते न नैहरे, नैहरे के बड़ा घमंड होय तो छोड़ दे, 2 साल वहीं रह, अघाई यहीं खुदई। कहत है ना अपन चैन अंगूठी घड़ी कुल बेच बेच भाईन पढ़ाई दिए, तोहे का मिले? बस तोहे का करे के बा, हमार माई जैसे चलाए वैसे चलब। हम तो कह दे, तोहे जाए कोई जा नैहरे जा, और हमार माई जैसे बाटे वैसे दुनिया रहे। चप्पल पहिने ता, के नाई पहिने ता? चप्पल पहिन के कतौ चला जाए तो ना चले का? एक काम करा ना, इनका नैहरे जाए के होए तो जाए, कह दे जाए रहे वहीं। और नवरात्र लाग बा, मंगाई लेबे छोटकी के, मजे से बनाए खाना खात जाबे दुनू जने माई बेटवा, मजा करब। ओवा खात रहे अंगूर, मार दिन हाथे से गिर गए। का कहा? तब का? अब चलत ना धई दिया वहीं। अब हम ना बोलब ना, मलकिन तू हो, जौन कहबू वही होए। हाँ, इतना रुबाब बढ़ाबा कि हमरे बेटवा खाई नाई दिहिन। अब हाँ, उनकर हम हुरमतबे उतारब, नाचत के तब धोती छोड़ के भागी ही नैहरे। उन्हें खाली पैसवे चाहे, जब देखा तब कहीं पैसवा, पैसवा। पैसवे कारण है, जवन हमें दे देत ना, वही बे ओकर छाती गरुआत है। जा छोटकी के लिए चला आवा, हम कुछ ना जानित। नवरात्र लाग वही मंगाई ले, उहो आवे, एक रोटी बनाए खियाए, इनसे सबे से तो जीव भी आई अब हमार। अरे दुलहिन नीचवा का बैठ गया, ऊपरा बैठा। हम बिटिया पतोह, हम कौनो फर्क ना जानित। बैठे ऊपर तो बताई। अब भाई उतई हऊ, थक गऊ तब से नीचे बैठ गया आई के। का बने अम्मा? खाऊ बने, जवन तोहर खाए के मन कहे तवन बनवा चुनवा खा। जैसे हम छोटका बेटवा के मानित वैसे तोहऊ के मानब। और उनकर सब एक दांत जिन लगाऊ। मोटका से जाई पूछी, उनका दे खाना लेके, अच्छा अच्छा जिन करो, खाए खोए खाई नहीं जिन खाई। एक दाई पूछ लो, दीदी दे आई कि नहीं आई, बस नहीं आई दे चली जाओ, ओलरू आराम करो अपने घरे में। किचनवा में दाल वाल कुछ देखात ना रहा। कुल बाटे, हलल चाभी, वही भंडरिया में बाटे, उनका सब एक ना दे थे। वो सभी इतना इतना बनाई के धई देती ना, आधा कुकुर खाए, आधा बिलार नाश करे वाली हैं, जानो। हला, पकड़ा, वही भंडारी में धरे है, बक्सा में घी बा, खटाई बा, अचार बा, कोहड़ौड़ी बा, पापड़ बा, जवन तोहर मन कहे तवन खाऊ, और दाल नाई के धई दू। ठीक। हाँ, जा, घी नाई के खावा के हुआ पुआ के। आइन बड़ी, यहाँ पतोह ने हमर दाज लगाई ही, कितनी सुंदर बा, पढ़ी लिखी बा, बुद्धिमान बा, इनकी सगने गोबर गणेश आई बा, जुड़वावत हईन जब से आई हईन। एकदम उबियाई गई है यही घरे से। तोहका पता बा, गए अपने मनसेधू से कुल बात कहे कि तू ऐसे रहा, ऐसे करा, पैसा कमाता हुआ हिसाब से सबके संगे रहा, जनाबई नाई करते, ये घरे के नौकर लागत है तू। तो गहन कुल अपने मम्मी से बताई दिहन। का कहू? तब का? गहन कुल बूढ़ा से बताई दिहन। बूढ़ा हमरे लगे आई कहत हइन है, कहो तू हमरे बेटवा के फल नाई खाई दिहू, आज ही पतोहू का आनत है, तबे तो गई ना आन लीन पतोहिया के। हाँ, बउराई गए हैं, ये सब है माइक संगे रहत रहत। उहे चीज न का। दीदी जात ही खाना बनावे। रहत खाना हम सबे बनाई देत ही, तू ना बनाई पबू यही घरे खाना। यही घरे नाप नाप के तेल मिले, नाप नाप के दाल मिले, तू भी आई जाबू। जात ही, ए, जो मांग के लई आओ तेल, नून, दाल। चाभी कैसे तोहरे लगे चाभी आई गे? अम्मा। चुराई लू पागल, अम्मा के लगे रहत है। आज तक अम्मा हमें सबके चाभी ना दी ना भाई, चट्टिन, चट्टिन, चट्टिन। चुप रह तू दीदी, तू ता और शरीर संगे संगे आवाजियो तोहार ज्यादा हो गई बाटे ही लगता। अम्मा कह दे तुझमें खाना अच्छा नाय बनाऊ तू, तू बनवा अब, अब हम बनाइब खाना और अम्मा दीन चाभी हमाई। जिंदगी भर हमरा ही सबे के हाथे खाए खाए मोटाई पर्रवा होई गईन, और हम सबे नीक खाना नाय बनाई, तब तू नीक खाना बनाबू? जब हेतनी हेतनी तेल नून नाप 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 देही, कुल चीज नाप नाप के, नाप नाप के देही, त कहाँ से अच्छा बने? जब चाभी हमें लगे बाटे, त कहाँ से नापे जइही? जा भाई, तू छटकी हऊ, चहेती हऊ, तोहे त चाभी देइन दही। उलेल, उलेल बनवा। चल रे, उलेल के बनवा, यहाँ अपन पलटाई, पूरा टीने उलट दे कराही में। इतना जरा थिन ना, तबे अम्मा परेशान होइ गए हैं इनसे सबे से। अरे राम हो, के कहेस तोह चाउर साउर बिनै के? तो का भवा अम्मा, बीन के धई देबै, कभो रात ओत किनावे के होए। अउ कहाँ गई रे सब, ई जौन चाउरो नाई बीन के दे सकत हइन बहरे से, जेठनाई लगावत हइन का? तू इतना काम करू ह, खाना पीना बनाऊ, माजू धोऊ, अब चाउरो बीने लेके बैठ गयो। अरे ऊपर ही पाथे गई हैं उन सभी। जा खाना बनाए हो तू, जा आराम करा जा, रह ले का कुल बीन के दे जाई आई हैं। कहाँ गई वो सब टहरे? दू दू जनी गई हैं, चार चौथ गोबराई रहा, वही टाइम पास करे वही में गई हैं। खाना बनवे में के थकत ह अम्मा, तुहू न गजब बात करत हू। अरे राम रे, वही खनवा पाड़ भर हा, दुनू जनी में जवन किचिर बिचिर होए कि अरे बाप रे, बनी रोटी न खाए के मिले जानू। जा आराम करो, वो सब है, अहीं बीन के दइहीं अपन नाऊ। नाही अम्मा, रहा ही दे, हम बीन लेत ही। कहाँ गए रे तोन्हन? डंगरी कहाँ गई पतरकी? दीदी एक संग रहत हिन। का रे छोटकी? का भा? कहाँ गऊ तू? ई स्कूल काम करवाबू का? का लई आई है? बनाई खियाई दे, तोहरे सबे के लाज ना लागत एक कौको ने। तब से बैठे बैठे चाउर बीने, 1 घंटा से बैठी बा बीने, त ओकरे पेटे में गैस हो जाए ना। अबे खाना खाए सब बनाए सब, तब से चाउरो लेके बैठी गई बीने। तोहरे सबे के लाज शरम ना लागत, कुछ कह कर आई ले आई। भविष्य के राज ले हऊ, जेठनाई लगावत हऊ का? हम सब जेठान आई। नाही अम्मा, जेठनाई नाई लगावत है, हम सब कमाई करत ही कौनो। तू सबे चाउर बीना, दुआर बटोरा, गोबर पाथा, गोरू चौआ देखा, खेती बारी देखा दुनू जनी। जब उ घरे में बनवत खियावत बा, तू सबे बटोरा बहारा, ओसार पोछिनावा, हला ला चाउर बीना तू। और नहीं तो दे दे बड़को भी नहीं मोटका। जा दुल्हन तू आराम करा, तोहरे पेटे में गैस हो जाए। देखो कैसे जर के गई है। अम्मा, पानी उनी पियो कि नाई? भूखी हो, इतना मत चिल्लावा कर। अरे चुप रह तो, तोसे काम करवावत ही ने सभी हमार देह जरत है, जानू कि नाई? इतनी सुंदर के बाटू है, ऐसे करिया हो जाबू खाना बनवत बनवत। अब मूड़ सूड़ का तोपत हूँ, वैसे ही रहा करा, चाहे ड्रेस पहने, चाहे मुँह तोपा, चाहे जिन तोपा। हमरे घरे ई कुल नाय रिवाज है, पुराने ख्याल कि नाई जियत है। तो दीदियो उदियो के पहिने देवा करे। काहे को नहीं सबे पहिने देई, वो सभी महलायक बाटिन का? काउ लइके आई हैं, एक जनी के कुछ मिले नहीं आए रहा, एक जनी मोटका हैं, वो अपने साने में रहथिन। वो तो चाहत ही ना गौजी हो जाए, जितना भतारे भरत रहथिन, भरत रहथिन। जना बेटवा हमार बा, हमरे बस में बा, उनका मनबे नहीं करत। जा तू आराम कर, जा, ई कुल तोहे सुने के जरूरत ना बा। तोहे जितना हम कही उतने करा कर बस। ए दीदी, दीदी। का भा? का भवा का? जुड़ाई गए हम त। हमहू जुड़ाते ही है, जुड़ाबू का यही पता घरे। बा, है ये चाउर बीनत रही ना, त कहा था इनके एका बैठे बैठे काहे चाउर बिनवावत हऊ, गैस होए। तू सभे ने गोबर ओबर पाथा, चाउर ओर बीन के दऊ, बस माजे आउ बनाए। कैसन गैस होए? गैस बन जाए इनके पेटे में। अरे राम रे, के कहेस, बूढ़ा? हाँ, तब का ना, हमें चिल्लात हिन है, दुआर आंगन बटोर ने आवा, सार पोछा मारी ने आवा, ना मार सकतीन का? देखत हऊ, दुइये दिन में उनकर अहमियत इतना होई गवा। इनकर छोटकी पतोह कुछ कही देत, पेटे में गैस होए, हमरे तोहरे गैस नाई होता। दिन भर पथनी पाथा तई पत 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 बैठे बैठे। हम मोट के इतना हई, मोट शरीर नीचे बैठ नाई पाइत, हम इतना कूद कूद काम करत हई, हमरे नाई गैस होता, उनकरे गैस हो जाए। अब वही चढ़ावा ताइन बुढ़ाई देंगे, फूक दे जरूर जाई। सुने ना, कहा ताइन कि शॉर्ट कपड़ा पहिना करा, का करे साड़ी पहिने तू। अरे राम रे, हम ऐसे कहीं है तने चला करा। हाँ, और कहा ताइन कि जावा करा। कहीं नकुरा में फोफी और नथुनी के देख ना पावे, न लाली देखाए, ऐसे तोपे रहा। उनका कहत हई सूट पहिने के। हाँ, तब का ना कहने शॉर्ट कपड़ा पहिना करे, अंडा से होत होए। अब नई नई दुलहिन आ, ओकर जवन सिखइही उहई न उ सीखे। अब वहाँ सोकरे माने हमरे सबके प्रति पाप भरत हईन, तब त उहउ जवाब दे। हाँ, तब का? उहई तो, उहई कुल उहउ सीखे। चाहे हाथ बढ़ावत हईन अपनी के नाई, उहू बनवत हईन है, जैसे अपना हईन जर तुंगहा। तौने कहत रहिन मार पतोहू आ जाए, ओसी परदादी के सेवा कराउब। हमार तोहार देखत हऊ काने भर भर ओइसे इज्जत खराब कइ देत हईन, का सेवा करइही? हाँ। वो छोटकी के इतना मान जर, हे, ओका देखे ना है कैसे चाबी दे दे रहीन। हाँ, तब का ना देखे तऊ। जवन हमरे सबके जमाना में कबहू नाई भवा, उ छोटकी के जमाना में होई गया। हाँ। तेल नून हमेशा ताला में रहत रहा, अब ताला में नाई रहत। हमई तोहई बिन ताला में खाली रहा, उन्हई बिन नाई रहत, उन्हई ते छूट बा। छूट बा है, और कहत हन जब मैगी लियावा बनैला अपने के नाश्ता दुइ पैकेट, हमें सबके बिदा नाई। हाँ, हमें और ओकरे बाद हमें तो है ने कहीं नीक नाई बनौतीन, बिना नीके गेंडी भई रहीन। हाँ, इतनी पातर दाल बनाए रही है ना, जैसे घोड़ा के मुँह, तो कहत हन बहुत तो कहत हन बचावे वाली मिली बे, बचावे वाली, जोगवे वाली मिली बे। हाँ, इनका इहे जोगवे वाली मिली, घोड़ा के मुँह से बनाई देहे बता। कहत हन बहुत नीक सब्जी पटर के बनाई देहे रही, कहत हन बहुत नीक बा। ए, मसाला तेल झोंके, हम सब तेल मसाला ना, दौड़त दौड़त अही हुई खड़ी होइ जाई। हे दीदी, भूजुन ना रही निक, उज्जर उज्जर रहा, लाल करे चाहे रची ने पटरवा। हाँ, तो लेकिन ठीक बनाए रही, तुमसे तो निके बनाए रही, जैसे तू बनवा तू। तो निक काहे ना बने? हाँ, तेल मसाला कुल अपेल के चोकत आइन उही में। हाँ, दो दो पुड़िया मसाला ना आवत आइन है, 1-1 लीटर तेल झोंकत आइन है। 10 रुपये गरम मसाला आवत, हमसे सबसे 3 दिन डलवावई। हाँ। अब उहे एक ही दाई डाल देता। एक वाला मंगावत है ना, अब 10 ठे, एक एक रोज ना आवे। पागल है, उ पाँच वाला आइबे बंडलवई। अच्छा। उ झोंकत है, उ एक वाला ना आई है। ले जे तब नावा नहीं तो उनकरे गैस हो जाए। जा। खाना उनत बन गे बई, लागत काली बीन बनवत आटई है। देखत है दुलहनियो चाउर उर अगवैस बीन बीन के ना, बूढ़ा के नजर में अच्छी बनता। चल हमहू सब ऐसे करा जाई, आगे से कुल कई नवा जाए। आगे से का कई ना, वो केतना कइला, लेकिन बूढ़ा तो है देख के जरते रही है, जैसा है इनोन। हम तो अपने मन से धूस परेशान रही, नोटिये बंद कई देते ना, बूढ़ा गर्मी कुल चली जाते, जितना गरमा नहीं लिया लिया जवन छोटकी छोटकी उड़त हईन है। चिकनी क पतोह पाई गेन है, हम सबका खराब है क्या? मानत है ये खराब है डाइनेस, हम थोड़ी ना, हम तो अच्छी है। इनकर मुँह बा महोखियस, किलहटियस बाइने, चट्टीनेस, तका हमहू ऐसे है क्या? हमें तो अहमियत मिले चाहे, हम तो सुंदर ही है, मोटा ही है बस। लेकिन नाही कन्नी क्या वो करे में, फटाई साड़ी पहिने वाला लगी। दुलहिन, हे नइकी दुलहिन। का बा अम्मा? चला बजारे, आवा चली, तोहे पार्लर में लियाई चली, अपन फेशियल उशियल कराए ला, और चूल्हा के लगे बनवत बनवत देखत हऊ, करिया होत जात हऊ, एब्रो उब्रो बनवाए लू, और जवन घाटा बढ़ा होई, स्नो पाउडर क्रीम उरीम लाई लू, चूड़ी तरकी। कुल दलिया घरे हऊ ह, भाई जरूरत ना है, जाए तू चली जा। अरे चला लई ला अपने मन के, अब जौन नैहरे से लियाए रहू, लगाए लिहिन, वो सब जूठ मीठ होई गवा बाटे, बढ़िया लई ला। अब चला एक आखे मैक्सी लई दे, राती के पहिने करू। ठीक बाटे। हाँ, चला। चल। अरे राम हो। देखो। देखत हई है, का कहत हन, जूठ मीठ होई गवा बा। हाँ, मैक्सी देवाई दे पहिन ले। हाँ। पतोहू के बाजार करावे बिना लइके गइन है। हमर सबके कबो लइके गई रही? ऐ मारा रानी के। का दीदी ढकेलत रहू, हटाऊ तू हाथवा चोकत रहू है। चोकत रहू है। तोहे देखावत रहे, देखा, देखा कैसे करत हइन है। हाँ, देखत हई है, उड़ी है नहीं कि पतोहू के लइके। 10 रुपये के शैम्पू मंगाए ले जात रहे तो जर जात रहा, इनकर पैसा ही नहीं रहत रहा। ओका ले गई शॉपिंग करावे। अब का जनी काव काव लेइहीं, चल, पाछे पाछे चली। चल। चुरैनिया से ऐसे चलबू? चला चली, का भवा, तैसे चलब ना, जौने केहू देख ना पावे, चल।